एक दनी दौन तीर घात, एक दनी दौन मीर घात तलत हो ना। एक बात सुन लो कान खोल के, प्रयागराज नहावन है, कुंभ के मेला है, हेराय जाबू सब जनी, यही मेर ना चलो, एक साथे चलत जा। हाँ बहिनी, सब जनी एक दूसरे के हाथ पकड़ के चलियो। सब कहत है कुंभ के मेला मनई बहुत हेरात है। कुंभ के मेला जतना नहावन के लिए प्रसिद्ध है, उतना हेरायु के लिए। पिक्चरियन में नाई देखावा दखिनहा। अरे कहा ना मोर जिज्जी, कतनी पिक्चर में कुंभ के मेला का जिक्र है। मनई जतरा कुंभ के मेला में हेरात है, तरा कहूँ ना है। मुला एक बात कही, अम्मा हमरे सबका लाख समझावत ही, लेकिन अपने बिटिया का किंचव नाय समझौती। बतावा, ई एतना मोट के हार पहिर के जाए रही यहाँ कुंभ के मेला में, इनके बचे अतना भीड़ी जगह पर गहना गुरिया नाय। हम तो मोर जिज्जी कानिया के गटई के कुली उतार देन, हियाँ तक का पैलव नाय पहिरे ही। ए बिटिया, तू एकदम पगलिन यहाँ का? वह हाल यह है कि मूर्खे के हुसियार, हुसियारे के मूर्ख पैदा होइ जात। तुहें अतना होस नाई ना। अब बेगवा भी लइके कलुआ आगे चला गा कि उतार के धइली। हुआँ बस में कुली धरत हुए, ठेला भर बैग रहा, कुली बेटवा हमार लादे ऊपर डिग्गी चढ़ चढ़ के। कवन मेर के धरे, ओमा टूटे फूटे वाला सामान तो ना धरत गए हा। नाई बस वाले बड़े बेदर्दी हुआ, पटक देइहैं कुली, टूट जाए हाथ झुलावत चलत यहाँ। कुली जनी एक एक बैग ऊपर रखे हुआ तू मूड़े पर, चला ना जाता, अपने सामने धरौतू बढ़िया, ना उ लड़िका होई के केस चढ़े। और सुना, कल्लुओ का ध्यान राखत जाए, उ लड़िका आटे अबे तनी अकिल नाई न्या। ई तो अम्मा सही कहतिया, हाथ झुलावत जात ही लगते नाई ना प्रयागराज नहावन जात यही। हाँ, कोई सोचे कुल घर ऐसे घूमे टहरे खेते खलियाने मटर वटर तूरे जात ही। अरे गाँव वालन का जाने के चाही कम से कम कि नहावन पर ये सब जातिया, कुत्ता जाने हमरे औकात हैसियत का, ऐसे कोई फ्री में ना जात है। प्रयागराज जाए में रुपया लागत, रुपया। हाँ, ऐसे सब कुछ कोई ना, एको जनी ना कि एक्कै बैग धइले। अम्मा, हम तो जनती नहीं यहाँ चलिन ना पाइत। अब मूड़े बैग धइले ही तो और हाँफा आइ जाए हमरे। हम तो ऐसे न परेशान यही हैं, का बताई। ना, हम कलुआ का समझाए देहे कि आराम आराम से धरे, कोई के कुछ टूटे फूटे ना, कपड़ा के अलावा हइये का बा, हम कुछ डाले ही। अरे ए दखिनहा जिज्जी, हम तो साड़ी दूसर लेहे ही, साड़ी के सेट लेहे ही, चूड़ी वा के धरे ही, हमार डेरिया है, अम्मा नीक चेताई। चला दौड़ के जल्दी जल्दी चली बसा तक का। अब हुआँ तू सेट पहिर पइबू अतरे भीड़ी में, हैं? तू का के कहिस एका सब करे का? एक जनी सोने क हार पहिरे, एका अब्बे बसे में उतार के बेगे में भरी दिहु बिटिया। और एक बात तुहूँ सुनिला, तुहें हुआँ सेट पहिरे का जरूरत ही नाई ना, केवल साड़ी धोती बाँध लियो और केहू जनी हेरायु ना, समझ में, एक साथे कंकन बाँध के चलियो। तुहें समझाइ देत ही सब जनी का, आप चलत तवहा ध्यान बिल्कुल आपन अपने सामान के, और कै जनी कहाँ आहा ध्यान राखियो। ए जीजी, कुछ गावत बजावत जा, तब्बो नीक लागे। ऐसे कोई ना जान पावत है ना कि हम सब नहावन पा जात है। लइ ले बाजा वाजा बजावत जा, जानो गया जात यहाँ तू सब यस गाजा बाजा के साथे जावा चाहत है। एकदम पागल वागल यहाँ का भौजी तोरे सब? चुप्पे निकर चला। आजकल उ जमाना ना रहा कि बताए के चली जा, घर में कोई नाई है, हम सब जाते तीरथ पर, तो लोग रखइहैं। आजकल लोग चोर हलाए देइहैं, तो चुप्पे निकर चला, ज्यादा अच्छा है। देखा बच्ची केतना दिमाग के बात बताई, चुप्पे चला, हाँ, चुप्पे चलत जा। और जब जल्दी नहाए के जल्दी चली आ जा, घरे कोई नाई आए, केहू भी लूट ले। अबे देखत या पुरवा कतरी बड़ी चोरी भय है। बड़ा जीव खुश भा गंगा मैया में डुबकी लगाए के। हम तो कही थी, ए बच्ची, खूब नीक के घर बार मांग लिहियो, और कह दियो खूब कमाए वाला रुपया, और सुखी राखे वाला मर्द देव गंगा मैया। हम कुंभ मा डुबकी लगावत ही, यह जनम के वह जनम के पाप हमार सब धुल जाए। अरे जिन पूछा बड़की जीजी, कतना मजा आइगा। हम कहत ही अगर हम ना आए होइत ना, हमार जियरा कचवाटत कचवाटत गंगा मैया के ताईं। भले हम चली आए डुबकी मारे, हाँ नहीं तो यह गाँव में रहि के हम वहीं कर रहि जाइत। जिउ हमार लहर लहर करते। और जे जे जात रहा मोर जिज्जी बतावे कि कुंभ अस लाग है, बस हमार जियरा वहीं में लाग गा। अब का बताई, चली आएन, आँखी से देख लेन। अब गंगा मैया से हम अपने कल्लुआ के सरकारी नौकरी मांगब, और कल्लू के बाप के अच्छी तनख्वाह वाली नौकरी मांग के तब जाब। अरे हमहू अपने सलोनिया के मांगब कि वो आईएएस बिटिया बन जाए, और बेटउआ का पीसीएस बनइबे। गंगा मैया हमार अरमान पूर करिहें। पाँच पाँच बुड्डी मारब, आ फिर अउबे अगली साल नहाए, जो गंगा मैया हमार अरमान पुरइहें। सच्चे कहत ही बड़की जिज्जी, सच कहत ही। अये बड़की जिज्जी, तू का मंगबू? ऐ हम का मंगबे, जवन तोहरे सब अब सोचत है, एका कुली हम मांग चुकी है। अब हम मंगबे कि थोड़े हमार शरीर कमजोर है, दुरुस्त होइ जाए, तंदुरुस्ती आइ जाए, आ तनी हमरे झिनकू क बप्पा ठीक ठाक रहें, लड़िके हमार कमाए धमाए। और का, का हम बच्ची की तरह नीक दुल्हा दुबारा थोड़ो मंगबे। अरे हाय दे भौजी लोग, काहे हमारा तरह खचाई के है यहाँ? कहूँ तोरा सबे सुनियो कि हम दुल्हा बिना निरही मरी जात ही? जवन करम किस्मत में होए देबे करिहें। हाँ, गंगा मैया से इतना जरूर कहब कि जे मिले ते काबिल मिले, नकारा लखैरा लफंगा ना मिले। ए अम्मा, तू का मंगबू? ए बच्चा, हमार त कुल ही परिवारवा आय, हम त सबके कुशल क्षेम मंगबे, नतीवन के नौकरी मंगबे, बेटउवन के सुखी जिंदगी, ज्यादा सैलरी वाली नौकरी मंगबे, निक के दामाद मंगबे, और का मंगबे? यह सब मंगबे। जानू दखिनहा, बूढ़ा केवल पतोहियन के खुशी छोड़ के और सब कुछ मांगिहैं। हाँ, सही कहा थी बड़की जिज्जी, हाँ, मजा आ गया है। तेरी की का जवाब दी हमार बड़की जिज्जी। खैर, तोहरे सब नाय सुधरे वाली हो। अब गंगा में खड़ी होए के अगर गरियाई, तो हमहू से ज्यादा निकृष्ट कोई न हुए। गंगा मैया, देख ल हमरे पतोहन के सोच, जब बेटउआ नतियुआ खातिर मंगती नहीं, तो अपने पूते और मर्दे के खुशी में तोहार खुशी नाई है। एन्हन का चाहे हम आपन जियरा निकार के दइ दी, एन्हन हम्मे नाई माने वाली ही, का बताई। यह बात यह है, आखिर पतोह है ना। पुतवा आशीषिउ सासु आपन नतिया ससुर के रे, नतिया ससुर के रे हो। सासु एक ना आशीषिउ बीरन भैया, बहिनिया के ओढ़घन, बहिनिया के ओढ़घन हो। सही कहती है बच्चा लोग, सही है। केहू भी आशीष दियत है तो कोखी मांग आशीष दियत है, लेकिन अपुआ का कोई, ओका कोई ना कहत है। अब चला तोहरे सभे स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, लड़ा झगड़ा ना बहिनी। चला गंगा में से जल्दी नहाए के, माई का नरियल चुनरी चढ़ाए के, जौ वौ बोआई के, चला जल्दी बड़े हनुमान जी के दर्शन करी और चला भंडारा खावा जाए, तमाम भंडारा लाग है। हाँ अम्मा, हाँ, हमहू भंडारा बहुत खाबे, हमरा बहुत मन कहत है भंडारा खाए के। का बताई, अरे हम हुआँ गउँवा में जे जे आ रहा जाए के बतावत रहा कहाँ कहाँ लाग है भंडारा, कुल के पता निशा निकार के लइके आए हैं और खावा जाए। ए बहिनी, जल्दी नहाए के निकरत जा, कल्लुआ बहरवा सामान रखावत है। चला समनवा अपने सब रखाई आवे, वहू बाप पूत नहाए लिए। आए हैं त का बिना नहाए चला जइहैं? चला जा, जल्दी जल्दी करा, चला बुड्डी मारा। एक एक मनई के नाम के, एक एक अरमान के पाँच पाँच बुड्डी मारी, गनि गनि के सब जनी। हाँ, गिन गिन के हमहू डुबकी लगाइबे, हाँ, हमहू डुबकी लगाइबे गिन गिन के। एक बात बताए देत ही भैया बहिनी लोग, वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करे का तोहरे सबका। और दूसर बात ई है कि बिना लाइक के निकरा ना करा हमरे चैनल से, बताए देइत ही। और कुंभ नहान चलत है, सब जने जाए के नहाओ, आपन पूरब जन्म के पाप, यह जन्म पाप दुइना धोवत जाओ। समझ में आए? वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बताएं।